ए जी, एक बात कहबे रहन, जैसे जानत है कि अपने अमवा मा बहुत आम फरा है एह बार, तो अबके हमरे नैहरे एक्को आम नाई गा है, ना एक्को अचारे के, न खटाई के, न चटनी के। पहिले नाई टिकोरा से लइके सब हर चीज के आम चला जात रहा, अचारे का, खटाई का, चटनी का। अबके एक्को नाई गा है। जाइत है बगीवा में देख के आई थी, अगर काली परव में टूट जाए तो ले जाया पहुँचाया, जैसे हर बरिया पहुँचाया आवत रहा। हाँ, हाँ, बिल्कुल, काहे न पहुँचाए अउबे? हर बरिये जाइत है। का आम, का कटहर, का अमरूद, कुल हमारे पहुँचावे के ठेका है। अरे, जैसे कूली तोहरे घर के हुई हम, लेकिन दुख यही बात का है कि वहरिया से कुछू ना आवत, यही वहरिया से हमका पहुँचावे परत है। कौनो बात ही नाई ना, हम ले जा पहुँचाए आउब, तू चिंता ना करा। हाँ, वह तो। अब तोहरे रहते हुए अब मान ले हम कही कि बाबू भैया परेशान हुए हमार, अब बाप बूढ़ है वो आवे, भाई नौकरी वाला है वो आवे, तब गलत बात ये है ना। अब तू रहत है तो ये अच्छी बात ये है ना, घरे यहाँ पहुँचाई आवा, ऐसे हमार रिश्ता अच्छा बना रहे, हमहू तुहू खुश रहा, हमरे नैहर वाले खुश रहिए। बिल्कुल, तू तुरवावे के प्रबंध करा, बातचीत करा हुआँ, हम जरूर लइके जाबे। तू ये बात के लिए ना परेशान हुआ। आज पहली बार थोड़ा आ हमरे लिए, हमार तो आदत पड़ गई जब से बियाह गवन भय कुलीगिरी करे के। हाँ, ठीक है ना? अच्छा तो ठीक है, हम काल्हिन बात कइके, तूरे वालन के व्यवस्था कइके जौन है तुरवाए देब तो ले जाए पहुँचाए आए। न हो एक दिन के छुट्टी कइ लिहा, रोज रोज ड्यूटी जाए के कब कमाई लेता है, एक दिन नवे जाबे तब। बड़े नीक है हमरे पांड़े, जैसे कही तैसे कइ देत। बस काल्हिन अम्मा से पूछ के आमे के व्यवस्था कराई देई थी उनके। घर ना होइगा, जीव के जंजाल होइगा हमार। चार ठो आम फरा है बगिया में, केहू ना जइहे कि जाए रखावे। कुली गाँव वाले झोरी ले जात हैं। बूढ़ा जैसे सरकारी रखवार भय बाटी, जाए रखावे। चली जाई थे, वगर बगिया में बैठी गए, पूरी दुपहरिया वहीं बैठी रहब। घामे मा आवे के हिम्मत तो कहत ना है। लड़कन से ना कहिए एक गिलास पानी पहुँचवाए दे, वहीं झुराई, मने जैसे आम पाके वैसे बूढ़ा वहीं पाके, चाहे टपक जाए, लेकिन ये पतोह न पानी पठइहे न खबर ले जइहे। भयहा पर्दा नसीन, बस पूरी बजरिया टहरिहे, खेत बगीवा में जात की इनके हालत खराब हो जाए। बहिनी, कहे के अब्बे कहबे तो कहबू, कहत ही बूढ़ा हर घड़ी कुछ न कुछ पतोहन का बलतिन रहत ही। तीन ठो पतोह जेकरे मने अब अलग होई गए हैं। अमवा पेड़वा सझुए में बा, जब अचारे का आम तूरा जाए, खटाई का आम तूरा जाए, तब हुआँ कुल जनी हाजिर हो जइहें। पता ना के खबर दे दिया था। और जब रखावे के नंबर आए, तब बूढ़ा रखावे। भाई मानी थी बूढ़ा तीनों जन के ही, लेकिन तीनों जन में कम से कम बूढ़ा खाए पिए के ख्याल तीनों जनी ता राखा, हैं? जब बूढ़ा खाए पिए के केहू ख्याल ना रखतू तो तोहार कौने बात के बूढ़ा आई? अब की हमहू सोचे ही, जौन केलहवा आम है, मीठ बिका है, ओके कुल पक्का हम तूर के बाजारी में बेच देब अपने सुरती तमाकू खातिर। इनका सबका हुआँ हम ना छुए देब। लगावो हमारा है और रखावो हमारा है। यह लिए हम अब के इनका बगिया में हीठे ना देब एक्कौ जनी का। का सोचे हैं ये? का अम्मा, अबहीं गइउ ना बगीवा? ए जौन इतना रखाए है, कुल बेकार ही हो जाए मेहनत, जो एक्कौ दिन ना गइउ तो। काहे? तोहार सबके नौकर लाग ही हम? कौनो सिक्योरिटी गार्ड ही, जौन बनी जाती है? का हो अम्मा, गइउ नाई? नाई जाइत हम। जा अपन रखावा, ना हमें अचार के भूख है, ना हमें खटाई के। हमरे बिटिया खिया के रहा, हम अपन पठाई दे। अरे अम्मा, बगीवा का नाई गऊ, अमवा कुल झोरी ले जइहें उन्होंने। का बगीवा के जइहें, बैठी कुछ बरबरात ही। हम पूछी थे, अपने अपने नैहरे से हमरी ता तनख्वाह लावत जात हू का? जौन अम्मा अमवा रखावे, काहे रखावे अम्मा अमवा, हैं? जे देखा वही मुँह बाए खड़ी यहाँ। आम हम रखाई, मजा ये सब मारे। अपने अपने नैहरे पठवे, अपने अपने बहिनियउरे पठवे, अपने अपने रिश्तेदारी पठवे। चार ठो खटाई हमरे बिटिया का दे के इनके सबके ऐसी तैसी भइ जात है। चार ठो अचार नाई मोरे बिटिया के पठौती, हम ना रखइबे। जवन रखाए ही ओका कुल बेची देब, अबकी हम कुंजड़ा बोलाए के। अरे अम्मा, नाहके रिसियात हो, बूढ़ पुरनिया के काम ही है यार कि जाए जौन सत काम होए करे, और कौन काम तोहरे जीव का है? चली जाओ, नहीं सुन लेबू अच्छे से। सुनावे के अलावा और आज तक का किहू हो? यह सुनौबे तब हो। हेलो, आइ गा होए महतारी के फोन, एक आध बरिया आम तुराइ के पठाई दे। के लहवो के पठाई दिहु बच्ची, बड़ा नीक आम होत है। बहुत ज्यादा ही बात बनावत जात ही। बात सुन ले अम्मा, अगर अबकी के लहवा बिठौआ के आम टूट और गा इनके नैहरे, तो बर्दाश्त से बाहर वाली बात ही, हमहू बताई देत है। होई जाए झोटा नचौवल। हर बार यह होत है कि लहवा का आम रखाए रखाए मरि जा और मिठौआ का, और ये चुंगुरदा पठाई देत ही घुंघटा हो भरी भरी बरिया उनका। वही सभे इनके जैसे यहाँ हम सब केहू ना होई। अबकी हम एको आम तूरे न देबे, बताई देत ही। ऐ तो काहे नहीं के नैहरे वाले मनई हैं, हमरे सबके नैहरे वाले नाई ना, का हमरे सबके नैहर नाई ना? ए का समझत ही? ए तुराई के पठइये, हमहू तुराई के पठई देबे, ऐसे थोड़ो होत है। नीक कहत है, एक जनी आधा आम तुराई के पठई दे, आधा तू पठई दा, और एक जनी पेड़वे कटाई के पठई दे, अगले साल से मिले छुट्टी। हाँ, नहीं तो हमार लड़के बच्चा थोड़ी हैं, वैसा थोड़ी खइहैं, कुल तोहरे नैहरवे वाले खाए जानत हैं। हमरे सबके जमाना में तो नैहरे से कुछ, ससुरे से कुछ आ जाए बिटियन के, तो हमरे सबका रुपया दिए के पड़त रहा। ना जानी कैसे महतारी होइ गए हैं, बिटिया खिया के आम, इमली सब कटहर कुल लबर लबर खाए रही हैं। अरे रुपयवा उपयवा सब पावत ही, ओका गुलेच के धइले तो ओका लाई के देखइए कि तू जान जा। हाँ माँ, का कहत है? आम चाही खटाई अचारे के? हाँ, हाँ, पठाई देबे। अरे बहुलदा है मोर अम्मा, इतना आम है, इतना आम है, इतना आम है कि पूछा ना, जितना कहबू उतना भेज देबे। पठाई दू बप्पा का, ना भैया का दुई बोरिया बड़ी बड़ी लइके। हाँ, बूढ़ा रखौबे करिहैं, और कौन काम बा बूढ़ा के? हाँ, का? अच्छा, छोटकी बच्ची खिया दिए के? हाँ, तो और पठाई देबे। हाँ, अपनो बनाई लिहू, बहिनिन का खिया पठाई दिहू हमरे। हाँ, और का, उनके अपने जीजा से कहे रही मैं सब, कौनो बात ही है, कुली आम पठाई देबे। हाँ, हाँ, अरे हमरे बहुत फरा है। हाँ, का कहा तू, केलहवा मिठउआ के कार्बेट लगाए के पकाई लेबू? अच्छा, अच्छा, कौनो बात ही नाई ना, वह पठाई देबे। सुनत यहाँ बड़की जीजी, देखा का कहत यहाँ चिंगुरदा हो, ये बहुत बोला थी। इतना आम, इतना आम, इतना फरा है इनके कि इनके कुल बहिनिन खिया जाए, इनके भौजाई खिया जाए, इनके नैहरे जाए। और केलहवा मिठउआ के पठाई देइहैं, आम पक्का खाए बिना कार्बेट लगाए के पकाए ले जइहैं। वैसा धासी ना गए, 10 रुपया किलो आम होइगा है, बाजार से खरीद के बनैले ना है। हमरे सबके नैहरे एक ठी गुठलियो ना जात है। एकरे दलिद्राही के कटहर फरि जाए, आम फरि जाए, अमरूद फरि जाए, कुछ भी हुए, कुल इनके हियाँ लद लद जाए। अब की हम एक ठो किसुली न जाए दियब, आम के तो बात छोड़ दे। पहिले आम हिलावा जाए, तूरा जाए, बाँटब तीन तिहाई, ओकरे बाद ये अपन हिस्सा पठवें और चाहे अचार बनावें। हम अब की पर जाए न देब सझिया के आम। तीन तिहैया काहे बटे? हम मरि गए ही, चार हिस्सा बटे। हम आपन आम अपने बिटियन खिया देबे, समझियो? और तू तीन जनी आपन मर्जी नैहरे पठायो, और चाहे अपने ससुरे का अचार बनाई के धइ लियो, हमें वहसे मतलब नाहीं है। हम रखौनी अलग लेबै, यह बात यह है। जब तोहरे सब डाल डाल तो हमहू पात पात, जब तोहरे सबके दिल मा नाई धर्म है बूढ़ा के लिए, तो बूढ़ा केतना तुका मुहाय डरिहैं। हाँ मई, बात सही है, चार हिस्सा के बाँटियो, जौने बड़की बच्ची वच्ची खिया तू अपने हिस्सा का दइ द्या। कतरा तू बनउबे करबू, 2-3 किलो अचार बनावत हू, तोहरे बहुत होइ जात है। आ दइ दिहू या बनइ के पठइ दिहू। अब के चार हिस्सा में बटे, आपन हिस्सा देव छिंदी गाड़ो, आ चाहे राखइ ये। बहुत लुटावे में बाजी हैं। बड़ा पलवार है इनके, इनके बड़ा पलवार है, हम इन सब पाले ठेका राखे ही का? पनवा रखइ दिए, तब बताई इनका हम। जवने बहुत बनी हैं, घुंघटा हो। जब देखा जब कौनो चीज खेते बारी में हुए, जुरते उठाए के दइ देंगे। लागत है अपना हिस्सा दिए थी। सजिया के चीज में हर हिस्सा सबके बराबर होत। भरती हमार मर्द लगावे, और एनहू के लगावत है, लेकिन अतना थोड़ा लगावत है जितना ये मलकिन बनी रहा थी। पता ना कैसे एकरे घरा वाले हैं, एका कौनो चीजिया सुनिहे करे ज्यादा भय बाय, जुरतै मांगै लागत है, दलिद्दर वलिद्दर है का? हमरे सबका तो पता ही नहीं कि बच्ची के काव लगावा है, काव आम है कि इमली है, काव, हमरे सबका कौनो मतलब ही नहीं रहत बिटियन के। या कई घर कैसा है, हमरे नहीं समझ में आवत। वह तो अम्मा, 15 साल हमरे बियाहे के होइगा। बतावा, हमार भैया बाबू आए हुए, कुछ लइके गा हुए? कबो तू कौनो चीज दई देत हू, जैसे भुट्टा उट्टा है लड़िकन खातिर, तो वहू के रुपया दई के गोड़ धइ के तब लइके जात हैं, कहूँ गलती से अम्मा का दाना खाई ले। नहीं तो इनके तो महतरिये फोन मिलाए रहत है, ए मुन्नी पठाई दे, हे बच्ची पठाई दे। हमरे हियाँ के खुद यह हाल है, बड़की जीजी, ऐसे न है हमरे हियाँ। हमरे पितकोप लागत है, जब तक कि फोन धरत ही ना आया है, छाँटे हैं, ई पठाई दे, वो पठाई दे, जैसे इनके कमाही हो, इनके भतार का। सझिया के कुछ न पठवे, आपन चाहे कुल इनके सबके नामे लिख दे, हमें नाई मतलब है। हमहू का अब लागत है, एके यहाँ रह जाए तो पेड़ो रूख बाँटि देक परे बगिया में। अपने पेड़े में के पठवे चाहे न पठवे। जब देखा जब एकरे नैहरे आगिन लाग रहे, यहाँ पठवा वहाँ खखोरिया मची रहत। कुछ खखोरिया नाई मची है अम्मा, ये ना ऊ ले थी इनाम, जवन कहा नाम कमात ही कि हमार बच्ची बड़ी दानी है, बड़े अमीरे घर मा है, बखान लुटावत ही, यह लिए पठाए रहत ही हर चीज। हमहू अच्छे जानी। ठीक है अम्मा, तू रखा, काल हम पिटाई के पठाई दिया भाई, रखा। ए अम्मा, हमार अम्मा फोन किहे रही, केहू कुंजड़ा उंजड़ा ना मिले, अम्मा तुराई के पठाई देई, मांगती रही, कहत रही तोहरे हियाँ का अमवा के अचार खटाई बड़ा नीक बनत है, थोड़े के लहवा मिठउओ का पठाई दियो, तो कार्बेट लगाई के पकाई देब। हमहू कह दे, एक बोरिया, दुई बोरिया, तीन बोरिया, जतन लइ जाए, खो लइ जा। हमरे घरे तने आमे खर्चे ना जतना फरा है। सुनत ही उ तो हर बरिया के बात है, कौन तोहार अम्मा नई बात अब की मांगे यहाँ, कवन पहली बार कहत यहाँ, कुछ भी हुए तोहरे अम्मा के सब चाही, लेकिन अब की सब ऐतराज करत यहाँ, अब की सब ई कहत यहाँ कि अगर पठवे के है नैहरे, तो अपने हिस्सा का पठाऊ, सबके हिस्सा का ना है। और नैहरे से कैसे तोहरे नैहरे वाले हैं जो तोहार घर का सामान खाए लेते हैं, 1 रुपया ना देते। हमरे तो समझन ना आवत कि तोहार नैहर होइगा कि दलिद्र के घर। के आए का कहता है? मने हम अपने नैहरे चीज सामान दिए तो हिस्सा बाँट के, अपना तो बाँट बाँट के खावे करी थी। गेहूँ तैयार हुए, धान तैयार हुए, कुल बाँटा जात तो मिलत है। अब सजिया में पेड़े आमे अमरूदे माई हुए कि हमरे हिस्सा में जेतना, हमरे हिस्सा में मने हमरे न खर्चा भर के आवे तो। अब ऐ सब का तोहार रिश्तेदार न हुए, के आए बोलत है बहुत गचर गचर, हमसे बात करावा ना, हमहू देखब। हम बोलत ही, हम ही कहत ही, कवन तोहरे ई है कि कुछ भी होइ जाए घर मा, का आम, का अमरूद, का कटहर, का कोहड़ा, कुछ भी कौनो सब्जी से लइके फल तक कुछ भी हमरे घरे संतरवा फर जाए, अनरवा फर जाए, कुल तुहे पठवे के रहत है। वहू से कुछ लइके आवत हू और लावे अब चूल्ही भाड़ में डावा, हमें वसे मतलब नाहीं। अब के आम पिटे, आम तूरा जाए, बाँट लियो चार हिस्सा में, आपन हिस्सा पठाई दियो, बस हमरे सबका और मतलब नाहीं ना। देखत या बड़की जिज्जी, सुनत या इनके? सुनत ही, बड़े अच्छे सुनत ही, तोहरा सुनत ही, एनहू के सुनत ही। हमहू वहाँ कहत ही, जवन ललकी कहत है। चार हिस्सा में बँट जाए, ओकरे बाद आपन हिस्सा दे दियो। बूढ़ा आपन हिस्सा अपने बिटियन का दइहें, कुछ बनाए के रखिहें अपने बूढ़ा बुढ़ऊ के लिए। हम सब अपने परिवार के लिए बनाउब, तू अपने परिवार में से, अपने हिस्सा में से अपने नैहरे भेज दियो। और रही बात केलहवा और मिठउआ के आम, उ एक ठौ न टूटे, काहे से वहरी आम महंग होइ जात है। हमार सबके लड़के पक्का खाए का तरसत है बाजारी वाला, और वो हमार दोनों का आम जैसे मिठउआ के जैसे, केलहवा के जैसे बाजारे वाला है, तो ओहमा से एक ठू न टूटे, ओहमा इकट्ठे टूटे जब हमरे सब पकाउब तब। एका ना करा, अगर देखो चाहे खरीद के दे आवा, चाहे चार हिस्सा लगाए के दे आवा। समझ में आए हो तो ठीक है, ना समझ में आए हो तो हम अच्छे से समझाए दी। चार हिस्सा में नाय, पाँच में बटी, पाँच में एक रखौनी, केहू जनी रखावे नाय गए है, हमरे बदौलत कुल बचा है। का रात का दिन टार्च लिहे रातों का हम दावती रही थी, और दिनों का वहीं परी रही थी, झुराई गए, ग्लूकोज चढ़े के नौबत आई गए। हम ना जाए देबे अस, समझ में आए कि नाय? सही कहती हैं अम्मा, बिल्कुल रखावे वाले का हिस्सा नाई लागत, बिल्कुल लागे। अब एकरे बाद जेतना बचे, ओहमा तू अपन अचार खटाई बनाई या नैहरे या बहिनी औरे पठाऊ। नीक राजनीति कैले जात हो, बड़ी नीक। हाँ, नहीं तो बतावा ले, अब पहिले रहा, चाहे उनके घर के मनई हुए, चाहे उनके घर के मनई हुए, रिश्तेदारवा सब एक्के हैं। अब सामान देक बा तो आपन आपन रिश्तेदार बाँट ले। बियाहे गौने में नेवता देक बा तो सबका बलाए ला एक साथे। अब तक रिश्तेदारन के रहा कि रिश्तेदारन में नाई भेदभाव होत रहा, अब रिश्तेदारन खातिर हिस्सा लागे। एक बात सुना, रिश्तेदार सब कैसे एक हो सकत हैं? हमरे सबके हियाँ तो एक ठे फूटी कुसुली ना जात है। तोरे हियाँ वाले पावे गहुओ चाउर लादे जाए, खाए पिए के जितनी चीज हुए कुल चाही। और रही बात नेवता के, तो नेवता जौन है सब खियाँ जात है, सब खियाँ से आवत है, लेकिन सामान सिर्फ तोहरे नैहरे जात है। यही लिए अब हिस्सा बँट के तबे सामान जाए, नाहीं तो उतने उतना सबके नैहरे पठवा। बतावा, मंजूर हुए तब। बहुत नीक बोलत जाती है। अन्ना से इन्हन के मुँहे लाग रहन, अन्ना से इन्हन के सामने फोने बात कहन, चुप्पे तोराई के पठाई दे हुए। तब चली यहाँ बहुत राजनीति करे सब जनी। जात ही अपने अम्मा का कह दे, तू पठाइउ ना, हम अगर चोरी कराए के पहुँचवाए पाउबे, तब पहुँचवाए देबे। आज जब भैया बहिनी लोग है, आपे सब बतावा, ई कौनो नैहरे वालन के हद पदा है कि तोहरे घर से कुछ ना आवे और हर सामान बहिनी बिटिया खिया से मांगे खाए रहा। बहुत सारा ऐसा घर है, सब घर नाई ना, लेकिन बहुत सारा ऐसा घर है। 10 रुपया विदाई ना दइहे, लेकिन बहिनी खिया कटहर फरा है तो खूब दूम के खइहे। बात सही है कि ना? कमेंट में जरूर बताइए। एक जमाना रहा, बहिनी बिटिया खिया के केहू पानी नाई पियत रहा। आज के जमाने में सब यह सोचत हैं कि बहिनी केतना दई दिए, का सामान, का कर्जा पानी, ओकरे बाद सोझे मुँहे ना बोली हैं। आप सब बताइए, पहले बहिनी बिटिया खिया के सामान आवत रहा तो उनका रुपया या बदले में कुछ दीन जात रहा कि ना? हमार बात सही हुए तो कमेंट में बताइए।